मेरी बहन की चूड़ियाँ, चूड़ियाँ, चूड़ियाँ। चूड़ियाँ, हाँ, हाँ, हाँ। अरे, हाँ। ऐसे तो दिल्ली से घास पा देवा। हम तो जाने गरियावत बा। अब मारी तो सुबह निचवा होइ जात। चलो, जाओ, ना को आओ थोड़ा। तेरे बाप का। तेरे संग रहूं मैं हरदम बन करके परछाई। ओ सारे, ये का बैठा है ना निकुल? का बे, मगरुआ? अरे भैया थे। इतना सारे लत्थरवन बिना बैठा है। पागलन। लत्तू होता है। का करे सर तुम में? बस मनोरंजन। मनोरंजन, कैसे मनोरंजन बे? तै का बे वहाँ करके ला बता, का कर उधर करके बैठा है। देखा भाई। देखा ये। अरे, मोबाइल में थोड़ी देखत ना, थोड़ा ध्यान ना। का देखत है? अरे, अब लवंडा का देखत? अच्छे, लवंडे का देखत है बाबू, हम तो ना अरे, लड़की के नाच वो देखत रहे, और का? ऑर्केस्ट्रा। ऑर्केस्ट्रा? अच्छा, वो जो उनका काम की चलत, वो कोई चलावत रहे। सारे ऑर्केस्ट्रा में तो खुदे बनवावत है रे। बोला, खुद ही हम लोग सब बनवाई। अबे, मेरे बड़ा तगड़ा गाना गावत है बे, मैं सुने हूँ। कुल का हाथ रंगे हुआ। तो लागत है, हमरे गाना इबे करते गावे, हम बचपने से गाना गाई थे। कहो तो सुनाई। सुना सारे तब। अच्छा बता, कौन गाना सुने, इंग्लिश की हिंदी? इंग्लिश सुनाओ। ले सुन। वाह, वाह, भैया, वाह, वाह, वाह। वाह। तने कहा है, सर, वो गाना सुनावत है। ये कौन गाना रे? जा सारे वो, हमें पता रहा तोरे इंग्लिश गाना ना समझ में आई, पढ़े लिखे होता तो जनबो करते हैं। अर्थ समझी न पाए भाई एकर मतलब। का रहा है, चल बता सारे। ले अच्छा सुन हिंदी में। हाँ। चेहरा का देखत हऊ दिल में उतर के देखा ना। दिल में उतर के देखा ना। भैया, भैया, अरे सारे। वही देखत यार। सारे हार्ट अटैक आ जी रे, तोरे से गाना पकड़ लेंगे। अरे ये एकर अर्थ रहा ये गनवा का। तू ही क्या अर्थ सुनावा? नहीं भैया, हम का भाई, निक ना लग का गनवा? नहीं, बहुत निक लग बाबू, बहुत निक लग। अच्छा, अच्छा। निक लग भैया। बाबा, तुमन का करत है? ए, ए, मारब सरो झेंग रे सने। का बे? अरे, अरे, सारे ले मार रही। अरे, वो कहाँ बे? ये बड़स कैसे बात, बैठा रहता है। बड़स कैसे बात, ये तो तुझे समझ में ना आवत। अरे, वो बैठा रहता है। खत्म हो गया बस। यार, कब से पाँच पाँच दिन नहाए बा, हंसत बा, मर जात रहा क्या? पगला अरे, का रे? पगले उगले का कहते, मर जात। हंसत बा, हार्ट अटैक हो जात। मर जात। पाँच पाँच दिन नहाए। बैठ सारे, बैठ, बैठ। सारे एकदम का नहाए हैं। सारा बहुत पतना, सारा कहीं तीन तीन दिन हगत ना है। हाँ। उन्हें सारे अगना पतना लगे सारे बैठा रहा बस। भाई हम कहे सारा काव का बस गन्ना लेकिन समझ ना पाए। नहीं, बहुत से हमसे सुना। क्या का सारे? एकदम VIP। चलो, चलो, सुना। सुना, सुना, कहूँ सुना, कोतरो देख लिया जाए। ई कौन गाना गावत है? अरे गाना है। सुनबे ना किया मर्दे। ए सारे, ए सारे, कौन? पूरे सारे ध्वनि प्रदूषण सारे होई गए। सुना तो सुना। सर, मार ओके, ओके, सुनाएगा, सुनाएगा, ये, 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 ये। अबे सारे, हम तोरे गाना गाओ, वो सारे मर गया सारे। सारे सही कर। सारे इधर सारे। मार, एक सारे, मार दे, दे, दे। हटा, बहुत सारा गावत रहा, सारा नहीं के। फिर से सुना, फिर से सुना, फिर से। ना, बस ना, ना, ना। अब तो नहीं सुना रहा है बाबू, बहुत तो सुना दिया। अरे, बहुत अच्छा सुना है, बहुत अच्छा। ठीक है, नहीं बेबे। देखा थे, आवाज आ रही है, ठंडी लागत रहा उधर। चल, चलो, बैठ। बहुत तेज लागत है, चला। चला। ओए। कहाँ बैठी है? इधर आओ, इधर, इधर ज्यादा बेटर है। यार, इधर ये हुआ, हवा चला। गरम मस्त है एकदम। हाँ यार, यही। अरे, लागत है सार बरसी आज। बादल घेरे बा, लागत बा बरसी बे। हाँ, हाँ, मैं सुनाऊँ आपको? सुना, सुना, सुना। होगा सुनाओ दे आपको। सूरज लाल बाबा दुश्मनी ले ली है। चल। सुना? हाँ, सुना। सुना, सुना। सुना। तेरी माँ का भोरा। ये कौन गाना है? गरीब है सारे। पूरा सुना दे यार। पूरा, पूरा सुना दे, पूरा सुन। गरीब का 100 रुपये के 25 मारा ना। पूरा सुन लेवा करा भैया, गरियावत ना है। सुन ले बाबू, पूरा सुन ले, सुन ले, सुना। सुन ले। तेरी माँ का भोर। अरे, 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 गरियावत सारी। सारे हरदम गरियाई में। अरे। पहले पूरा सुन तो ले। पूरा सुन ल्या, काव कहत हई, पूरा सुना तो। सुनाओ। मार दिया, होठो में फूल गए। भाई और मारा सारे, गरिया आपकी। तेरी माँ का भोलापन। देखा, देखा, वाह, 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 वाह। तेरी बहन की चू। ओ, ये कौन गाना रे? गरियावत है। गरियावत ना, सुनबे तो। सुना। मारे लागत है तोरे, सब सुनइबे ना करब। सुना, सुना। गलती हो गई। गारी ना, गारी ना। गाना सुना पाएगा, गारी ना है। तेरी बहन की चूड़ियाँ, चूड़ियाँ, चूड़ियाँ। चूड़ियाँ, हाँ, हाँ, हाँ। अरे, हाँ। ऐसे तो दिल्ली को गाल सुना दे बात है। ऐसे गाने गरियावत बात है। अब मारा ही है। अब बस मारी तो सुबह नीचवा हो जात। चलो, जाओ, सुना को आओ थोड़ा। तेरे बाप का अरे, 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 बतिया सुनो, अरे, बतिया सुन लेवा करा। सुनो। उनका एक है। अदम साल करिए और बता दी, आज एक रात दुश्मनी डालो निभाओ और बता। नहीं, पहले बतिया सुना, पूरा गाना सुन लेवा करा। सुन ले के था, कहियो तो ये सुनाई दे, कोनो निकाल दे गाना। तेरे बाप लाल बढ़िया गाय बाबू, तो कहीं नाम मैं सुनाऊं? कौन? अरे, सुनाओ। तेरा दीदी का जो सारे दूध, भक, भक। अरे, यार, सारे, आइए। सुनाओ, सुना दे, सुना दे, सुन ले क्या? सुनो, सुनो। खड़ी बा तंबू हमार की भौजी, आई के बैठ जा। टेम्पू। मत गा। हाँ? मत गा। राधे, राधे, राधे। चल, एक ठी उठुआ। बुझने, बुझाओ तो, बुझा तो नहीं। अरे मसल मसल के खड़ा किया। हाँ भैया। हाँ, और बाबू? और बेटा। और तुक लगा के घुसेड़ दिया। अरे भैया, और भैया? अरे भैया, गलत ना कहा तू, गलत ना कहा तू। हाँ। थोड़ा सा भैया गलत सोच लेता है यार। हाँ। गलत हमारे कहा कौनो मतलब ना है, एकदम का मतलब है रे? एकर मतलब का है? एकदम सही सही मतलब बतावत है। मसल मसल के खड़ा किया, मतलब वो क्या नाम है उसका जो सुई में डालते हैं तागा। धागा, हाँ। धागा, वो धागे को मसलते हैं, इसके बाद खड़ा करते हैं, थूक लगाते हैं और सुई में घुसेड़ देते हैं। देखो, ना मन सारे पाए तब। मने उल्टा समझ ले। हाँ, ऐसे कर दे कहूँ। ला, दूसर का सुना, एक ज्यादा तगड़ा बा। राज, राज, सारे, राज। सुन ल्या, बहुत तगड़ा बा, क्यों बताई ना इतनी ज्ञान के बात। सुना, करे बिना रह न जाए, करे करे फाट जाए। ये तो मार दो सारे। अरे, अरे, उठ, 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 अरे। अब एकर मतलब का हो? बता, एकर मतलब बता, ते बता। ते सब बतावा। अरे भैया। उल्टा सीधा सारे का। मैं चपलवा यहाँ पर छोड़ के कहीं जाना बा, चपलवा। अच्छा, बतावा थे, तोहरे सब सोच के बताया कमेंट में, हमरे वीडियो के नीचे बता देते हैं। आंसर एकर है दतुइन। सुबेरे सुबेरे मनई ओकर लेत है और जे ना करे तो ओकर जनबे करत है का, का मुँह ना धोवे, सारे घर नहा रहे। तो ओकर मजबूरी है खराब। और जब करत रहा दिन तो फिर करे के बाद ओका फाड़ देत ही, ताको जीभ छील के फेंक देत। देखा? बाबू बड़ा अच्छा निकाला। बढ़िया सारे। हाँ। तो का शायर बने के चाहिए। काहे? ये कुछ मार खाई।